हे लड़की, हे, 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 बहुत थक गए रे। अरे गांठ पिराए लाग, यहीं बैठ के सुरताए लेवा जाए तो चला जाए। इहो तो बगीचो आए का नहीं आटे। जीजी, अपना तो हइये है, लेकिन अबे हमा कहाँ आम फरा है, एका थोड़ी न रखावे का है, अगवा वाले में चल के रखावे का है। का हो भौजी रे, का रुको, चला, जल्दी चला, दौड़ चला। बड़की जीजी थक गए हैं, आराम कर ले जाए तो चला जाए, बहुत दूर है ये बगीचवा, तो का करा जाए? अरे भाभी, अरे तनिन के दूर तो है, अरे इतना जल्दी थक जाबू? चला। एक काम करा जाए रे, यही बनाए लेवा जाए, खाए लेवा जाए, ओकरे बाद चल के रखावा जाए। हाँ, इहू ठंडा लागत है, बहुत बढ़िया मौसम है, यही बने खा लेवा जाए। हाँ जीजी, हमरे बड़ी भूख लागी, चला यही बने खा लेवा जाए। अरे दतुला बहिनी, अमूर आवा हो, ई बने खाए ओए लेवा जाए, चला जाए। अरे हमार जगहियो है, ओमा कतो आम उम फरा है, कतो कुछ होई जाए तो सूखा रूखा पत्ता उत्ता में लग जाए, आग ओग लग जाए तो यही बने खा लेवा जाए। अरे भौजी, अम्मा देख लेइहैं ना, बिगड़बो करिहैं, कई बगीचा में कहे रही, हेमा नाही। चला तनिक दूर उर पहुँच गए ही, चला, चला। अरे नाही गुठला बहिनी जानू, इहिम जगहवा हइये है बनवाए खाए का। अरे ओमा तो फिर सूखा उखा पत्ता उत्ता रहे, कतो आग ओग लग जाए तो परेशानी होइ जाए, इहिम बनाए खा लेवा जाए। हाँ भौजी, चलो ठीक है, फिर यहीं बना ले जल्दी जल्दी, ताकि अम्मा देख ना पावे। चलो फिर सामान वामान उतारा जाए, बनावा जाए फटाफट। हम तो भैया ले ले सारे पे थक गए, हम लावा रख देई। आह, थक गए कब से उठाए उठाए। ललका जीजी, तू काहे नहीं रख देतू? का फालतू में उठाए यहाँ सारे पे? रख दे, चला बनावा जाए। हाँ, ले रख देते, चला बनावा जाए। अरे भौजी, ये चूल्हा उल्हा के लेके आई गे रहन हो? अच्छा, अनु नहीं, दसला बहिनी, अरे बड़की जीजी कहीं लेहे चला, ई छोट के चुल्हिया जौन बनाए है, लेहे चला, ये मैगी वैगी बन जाए, नहीं के हमा बने। अब पानी रखे ही गरम होता है, तड़का उड़का डाल के, अब वही मैगी फाड़ के डाल देबे यही में, मसालो डाल देब, तो खावा जाए सबके बैठ के। देखो जीजी, अब ये कितना जल्दी पकड़ ले इसके तो में, घरा जलावत रहा, जरवे ना करते। हाँ रे, तनिक पानी जब तक उबलत है, तब तक कुछ गनवा उनवा हुई जाता, पिकनिक मनावे आवा है तो। हम गई का जीजी? गाओ रे गाओ, हमा का पूछे के है। ए राजा करिया साड़ी लाई द्या, कमर में ही छुप जाए रे, करिया साड़ी लाई द्या, कमर में ही छिप जाए रे। ससुरी में पहिनी गोतनिया झरी जाए रे, ससुरी में पहिनी गोतनिया झरी जाए रे। अरे नैहर में पहिनी भौजैया झरी जाए रे, राजा काला साड़ी लाई द्या, कमर में ही छुप जाए रे, काला साड़ी लाई द्या, कमर में ही छुप जाए रे। का रे ललकी, हम कहाँ जरत ही रे तोका देख के? अरे जीजी, गाने तो आते, गाने तो गावत ही। खूब कटा भौजी, खूब कटा, खूब कटा। और, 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 और एक टोक। अरे गावत ही हो। ए राजा काला साड़ी लाई द्या, कमर में ही छुप जाए रे। ससुर में पहिनी ननदिया झरी जाए रे। ससुर में पहिनी ननदिया झरी जाए रे। अरे मइके में पहिनी बहिनिया झरी जाए रे। काला साड़ी लाई द्या, कमर में ही छिप जाए रे। काला साड़ी लाई द्या, कमर में ही छिप जाए रे। हम कहे तो हमइन का सुनावे लागी भौजी, ना ठीक है। काहे दतुला बहिनी, अबहीं जेठनिया कहे रही तो तोका ना तकलीफ होत रहन, अब तोका कह दी का? नहीं भैया, ऐसे ना होता है। अरे माँ का रहन दतुला बहिनी, अगर ऐसी बात यह है तो रहे दे, अब हम गाय देत ही, तू गाय दे हमरे ऊपर, ओमा का आवा है? नहीं, हमें गाना वाना नहीं आवा, तबे बोलो दिया सब जनी। अरे मोरे मैया, हमका गनवे नहीं आवत है। कहा जीजी, का बोलत या तू फालतू है? हाँ भौजी, गाना तो गावत है। अरे देख रे, देख रे, ये हो, ये हो, मैगी एक पैकेट ये डाल दे, डाल दे। हाँ जीजी, डालत है। डाल दे जीजी, अब वही होइ जाए 5 मिनट में तो खावा जाए तनिके गरम गरम मैगी, बहुत नीक लागत है। ललका जीजी, काहे तू चुपचाप बैठी है, तू तनिके बोला वाला। हम का बोली दखिनैया, तुहन तो बोलत ही है इतना टाइम से। चला। कहाँ चलबू जीजी, बिगर खाए चली चलबू का? हे जीजी, लागत है पक गा है का? चला खावा जाए, निकाल के चला जाए, नहीं केहू आए होइ जाए ना, तो फिर देख ले, यहीं बनाए के खाइ लेती हैं सब जनी। ले जीजी, निकाल दीन तोरे खातिर, ले तू खा। देखा सही है सब कुछ, नमक वमक हुआ तो फिर और जनी के निकाली। हाँ, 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 लाओ रे, लाओ देखी, बड़ा नीक देखाता रे। अरे बड़ा नीक बना है रे, बड़ा नीक बना है, बड़ा नीक है, सबका दे दे। तो जीजी, अब ये बुताई दे कि रहाई दे? बुताई दे रे, काहे अब रखे हैं, बुताई दे, नहीं दे दिए। हाँ ठीक है। भौजी, अरे तू सब जनी बतलाती ना कि हमहू क देबू, अकेले अकेले खा ले दिया। अरे देत ही दतुला बहिनी, तू तो और है, देत ही, रुका। बुतते ना है, पता नहीं कैसे जराई दीन है। अला अब जाए तनिक बुता। रुका, निकारत ही दतुला बहिनी तोरे खातिर। कितना नीक बना है भौजी, बहुत नीक बना है यार। खेत में मैगी खूब बने हैं, खेत में मैगी खूब बने हैं। दतुला बहिनी तो और मजा आई है, लागत है बहुत मजा आया उनका खाए में। हाँ भौजी, और मजा तो आएंगे, इतना मजा आया बताए खाए में। और आज पहली बार तो अकेले अकेले इतनी सारी मैगी खाए के मिला था, नहीं तो थोड़ थोड़ मिला था इतना बड़ा परिवार में। देखो जीजी, दतुला बहिनी के पेटवा यहाँ है, लड़कियाँ बच्चा ना देखती यहाँ पे, यहाँ पे देखत यहाँ बस कि आज इनका मिल गया है ढेर खाए के। दो दो एक एक दर्जन लड़कियाँ हैं, उन्हन का ना देखती। अरे जनते ना रे दखिनैया, ऐसे न होती तो का हियाँ पड़ी रहती हमेशा नैहरे में, हमेशा नैहरवे में पड़ी रहती, कहाँ जाती ससुरे में? और का जीजी? अब गुठला बहिनी तोहका ना जमा का, कुछ बोलती ना है, का बात यह है? नहीं भौजी, ऐसे कोनो बात ना बा, मैगी तो खूब बनी है, बहुत सुंदर लागत है। हटे हटावला से हटे ना नजरिया, जान मारे भौजी तोहर गुलाब की रंग सड़िया, जान मारे भौजी तोहर गुलाब की रंग सड़िया। अरे भौजी, आज का बात है, गुलाबी गुलाबी साड़ी वाड़ी पहन के, बिंदिया उंदिया लगाई के, गजरा वजरा लगाई के बड़ी सुंदर लागत है। लगाई नजर, लगाई, लगाई दे, लगाई दे। तोका ना समझ में आवत ना? अरे तनी के आज पहिन ले रे, बड़ियो, बड़ो करिए करिए ई बजे पहिन ले रे, लेकिन तू ना, तो इहे सब देखत ज्यादा। लेकिन जीजी, दतुला बहिनी सही कहती हैं, बड़ी सुंदर लागती है एमा, नजर ना लागे। सही में इतनी सुंदर लागत है, हमका तो पता ही ना रहा ना। चल। देखे रे गुठली, देखे, देखे, भौजिया अपने बड़ी नाकिसी हैं। हम कह दीन तो इनके नजर लाग जात रही। और दखिनहा भौजी बोली तो कुछ ना भवा। देखे, देखे रे गुठली, भौजाइन बड़ी हरामिन होती, ऐसे होती है इन्हन। ए जाए दे जीजी, का करबू, कुछ कहीं थोड़ी तो कैसे मजाक मजाक में कह दी, तू बुरा मान गयो। हे दतुला बहिनी, एक बात बताई, खाए ले जाती है, लेकिन वो अपने अम्मा जाए के वहाँ दाग जिन दो कि कह रही है सबको नौके बगीचवा में खात, बना बनाए खात रही, और तुहू खात ही है। ऐसे बताबू ना तो हम सुनब तो बतौबे तो का। हाँ? हम का कहा भौजी, हम केहू के ना कहबे कि हम कहे बोले बतौबे, हम तो खाती नहीं। अरे हे दखिनैया, ये देख, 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 तोहार जेठनिया दौड़ी आवती है काव करे खातिर। देख। हाँ जीजी, आवत तो वहाँ देखा, बड़ी जल्दी जल्दी आवती है। करे ते ओका ना बताए का? किसकी हो जीजी? अरे सब जनी चली आओ अकेले अकेले। हियाँ पिकनिक मनावे, सब जनी पार्टी करत हियाँ, हमको बोलउबे ना भाई। आ दखिनहा पूछे कहाँ जाती है सब जनी तो कहत हियाँ, "अरे जीजी जात ही गोबर पाथे।" माने के पड़े दखिनहा तू कैसी है? हाँ? त कहे, इतना कहे के बाद पूछे दो तीन बार कहाँ जाती है तो सामान वामान ले, कहत हियाँ कुछ ना जात ही घर में रखबे, गोबर पाथे जात ही। हियाँ आया सब जनी गोबर पाथे दिया, हमहू जाती बूढ़त बता दी थी। आ नाही, सही में जात रहे गोबर ओबर पाथे, तोका तो विश्वास ना होता है, पूछ ला ललका जीजी से, हम जात रहे गोबरे पाथे। तो बूढ़ा आई कहीं का बोलते हैं, जाके आम के बगिया रखा हुआ है, तो चली आए। अच्छा, तो तू सब जनी आम के बगिया रखावती है क्या? कहाँ आम के बगिया रखावती है? ये वाले मुँह ना फरा तो आम के बगिया कहाँ से रखबू तू सब जनी? अरे जाए दे रे हंसनी, तो बैठ जाई ही का, तहू बैठ के खाई ले, अब तहू पार्टी कर ले और का। वाह, ओमा का, हमका तो पता ही ना रहा ना। हमका तो लगता है तो कतो गए आई बरे तो कना ले आई के आई है सब जनी। अरे जानी थी जीजी, सब जनी कैसी है, हमका छोड़ के सब जनी चली आओ, बताओ तो यहाँ। अब हमहू खाबे मैगी होगी, अब मैगी होगी बरे के पार्टी करा जाता है। बैठा जेठान, तोरे खातिर निकाल देई थी। सही में जीजी की तो मैगी बहुत अच्छी बनी है खेतवा में, इतनी अच्छी मैगी तो हम कबो खाए ना रहे। अरे हंसनी, ते तो गजब ही है, मैगी के मौगी काटी है रे। अरे वो जीजी जल्दी जल्दी में निकल गवा, लेकिन सही में बड़े मस्त बनी है। आ जीजी, ऐसे सूखे सूखे पिकनिक मनाओ अच्छा ना लगता, कोनो गाना वाना गावा जातो तब हो। अरे रे, हम गाय दी ने नहीं कहा, एने दतुला बहनी कहा है का दू गाना गावा है। गाई का? हमेशा पता नहीं कब दांत निपोरत रहती, गौती नहीं है, करत ही। पियऊ दूबर भैया हो, सवतनिया के चक्कर में पियऊ दूबर भैया। अरे रोज दूबर भैया हो, सवतनिया के चक्कर में पियऊ दूबर भैया। अब गनवा ना याद आवत है, पता नहीं का रहा ना। हमका कुछ याद नहीं आवत। अरे भौजी, अरे एक हमका हिंदी वाला आवत है, गाई दी का? अब बहिनी तोहार जौन मन करत तौने गाए त कुछ तो गावा, सब कुछ आधा अधूरा छोड़ देती है। और जिंदा रहने के लिए तोरी कसम, जिंदा रहने के लिए तोरी कसम, एक मुलाकात जरूरी बा सनम, एक मुलाकात जरूरी बा सनम। कैसे गाई दतुला बहिनी। चला भैया, खाए पी ले जा, खत्म करा जा, नहीं भाई केहू देख जाए तो वो खाए पी ले चले, वो वाले बगिया में चला जा, खावा जाए, खा ले जा। लागत है जीजी, दतुला बहिनी नंदोई जी के मयानिया, तबे ऐसे ऐसे गाना गावतिया। अब चली जा तू ससुरे हो। हाँ जीजी, दखिना सही कहती हैं, सही कहती हैं, सही में अब इधर चली जाए ससुरे। हमारे सब जनी मजा ले लेती, अब ना गौबे जा। का करी हम? अरे चला बहिनी जा, सब मजाक कर लेन तनी के, और का। का करी, तनी तनी उनका बजाई थी तो गाई थी, हम काबू ना करते और। ये तो यस जीवजारी, यस जीवजारी की पूछा नहीं। चला भैया, खा ले जाए, नहीं तो भैया आई जाइए बूढ़ा, अरे देख लेंगे तो फिर हो जाए जमात। आ केहू जनी जाए बूढ़ा के दागे जिन लागू। हाँ भैया, मोरे भैया के नहीं जाए के दागे होगे लागा, सब जनी तो होई गे जमात। अब केहू दागत होगे जिन जाओ। अब भैया वीडियो वीडियो जो देखा था, तू जाए के बूढ़ा के हमरे बताए जिन, नहीं तो भैया झगड़ा करे लगी है। केहू बताए जिन, हाँ ठीक है। अब वीडियो अच्छा लगा हो तो लाइक सब्सक्राइब कर ले जाए चैनलवा का, और देखत जाए वीडियो शेयर और करत जाए। हाँ बताए जिन केहू जने, ठीक है। चला चलता ही, नमस्ते।